अरे दादा जेठानी, ऊ मेर गन्हात है कुनैनवा का गोलिया। अरे बाप रे बाप, गिरबिन बरत है। मने तू बौरानी हो, निहाइत ही भली भा, मने कुनैने का गोली लिहे है कि कुनैने का तेल हो? अरे दादा, उहे पहिलवा कुनैन का गोली आवत रहा गैया भैंसियन करती, अब एक एक चीज चलावे लागे। अरे उहे तेलवै लिहे हयू, यस गन्हात है रे दादा। एतना नाई कुनैने के तेल से घिनावा जात, कहाँ गन्हात है, एतना बढ़िया महकत है। अच्छा, मने तोहरे गन्हाते नाई है, हमसे ढेर तो मुँह तू तोपे हियो। हमार तो बलुक मुँह तनिक खुलल है, तोहार तो खाली अखिया देखात है। यहीं खड़ी होइके घंटा भर बयम्मर ना करो दखिनहा, नाहीं तो अब कौनो ओर से अगर जो बुढ़ऊ आइ गए, तो अब इहे कहिए पहिले डिटाले लइके भैंसी का घाव धो, तब कुनैने का तेल लगाओ, तब जाइके ओकर रोटी मा कैप्सूल खियाओ। अजा दादा जेठानी, मने तू जब एतना कुल जानत हियो, तो बहुतियो नाहीं तू ही खवाई दियो। हमरे तो माथिया मा चढ़त है कुनैने का तेल का महक। एकर ओसरी हुए ते चुपचाप आज भैंसी का करी। हमार ओसरी खाली लगाए हैं बुढ़ऊ कुनैने का तेल लगावे का। अब्बा हम ढक्कन खोल के ऐसे ऊपर से घउआ पर चुआए देबे, लेकिन तू रोटिया में कैप्सूलवा डाल के भैंसी खियाओ। हम बाऊ नाई जाबे रोटी में कैप्सूल मिला के खियावे। हाँ, कलिया दादा खियावत रहन, उ मेरे सिंह टेरिस जान पर मारी डारी, आँती भोड़ी निकाल ली। अरे तो कलिया अकेला खवावत रहू, आज हम हई, कैसे आँती भोड़ी निकारी भैंसिया तहार, हम हई नाई? हाँ, तू हऊ तो कहूँ अगर सिंहिया छपक देबू नहीं। ई काव रे, अबहीं तोरे खवायो नाई भैंसिया? ओहो, ई तान देखो, मुँह बान्हि बान्हि भैंसी के घाव के सेवा हुअत है। आई गयो बुढ़ऊ तू, तू ही डराते रहन हमरे लोग। हाँ, हाँ, अगर केहू आई जाए और देख ले तोहरे लोग के कमी बेउसाउ, तो ते बड़ा दुश्मन होई जात है। जब भैंसी क सेवा मुँह बान्हि के करे क है, तो का पता पीठ पीछे वका दर दवाई खियाओ कि ना खियाओ। पहिले वकर घाव डिटालिया लइके एक जनी धोओ। हम तो नाई धोई बुढ़ऊ, दखिनहा कह दो धोवे। परसों वैसे तू आई गए रहो और खड़ा होई के धवायो है। आज दखिनहा क नंबर हुए। बुढ़ऊ, हम घाव आव धोवे के बाव गारंटी नाई लेबे, चाहे जौन होई है करे पसुलवा, चाहे खवाई दी रोटिया मा, लेकिन तो भाई यहीं खड़ा रहो, जैसे सिंह टेरी तैसे आपन जौन लठिया धरे हो हुरी दिहो भैंसिया के मुँह। कौने काम क है तहार लाठी? तुहैं खूब पता है कौने काम क है हमार लाठी। हाँ, पतोहियन के ऊपरा बजड़ावे करती है तहार लाठी। यहाँ तुरुर तुरुर हमरिया मुँहे ना लाग्यो दखिनहा, नाई तो लठिया सही मुँह में खोंस दिया। हे बुढ़ऊ, जो तो अब ज्यादा गुस्सा लगवायो, तो ई कैप्सूलवा ऐसा हम घउए के रहिया घुसेर देब भैंसिया के पेट में। हम ओकरे मुँह के किनारे सींगे लगे दादा नाई जाके रोटी खवाई। देखौ ले, देखत हे रे दखिनहिया जेठनिया, आपन रिस भैंसी के ऊपर देखाई। आपन रिसिया नाई भैंसिया के ऊपर देखाई, तहार रिसिया भैंसिया के ऊपर देखाई। न जनी कान के चलाई दिहर हम भैंसी का कैप्सूल। अरे चुपाई मारी के वही रोटिया मा कैप्सूलवा मिलाई के मोड़ी के झट्ट से ती मुँहा मा डार दे भैंसिया। डरतिउ नाई हो दखिनहा, बुढ़ऊ कहत हैं। बुढ़ऊ खाली हमरे लोग के मुँह मा लाठी घुसेरा जानत हैं, भैंसी के नाई। चलि के आपन लाठी भैंसी के मुँह मा घुसेरो, जैसे मुँह खोले तैसे हम रोटी मा सौनी के हाली से मुँहा मा डार दी कैप्सूलवा। नट्टिन असा न जनी कहाँ से आई ग रही हमरे घर मा। हे जेठानी, कहि दो बुढ़ऊ बाबू यहाँ से डोली जनाए, हम अइया का काम नाई करब, हम नाई लागब भैंसी के किनारे कहियो। ए बुढ़ऊ, तू डोली जाओ तो, तू डोली जाओ, असरी पारी कइ लेब हमरे दूनो जनी, तोहरे रहे से और बात बढ़ जाई। भैंसिया का दवैया खवावे क तो खवावे क है, डोली जाबे करब, नाई डोली जाब तो ई लठिया वही के मुँह में जाई जौन तुरुर तुरुर करत ही। जाओ वहीं कहूँ बूढ़ा होइहैं, उनके मुँह मा लाठी हुरो अगर हिम्मत हुए, हमरे नाई। भाग जाओ बुढ़ऊ, भाग जाओ, भाग जाओ, बतिया ना आगे बढ़ाओ, नाई ढेर होई जाई। जहर के पेड़ जलेबी, इतना सोझ ही दखिनहिया, भाग जाबे करब, न हमसे करवाई ली उल्टा। चलो छेदी, कहूँ हुक्का मारो। हे तेरा प्यार प्यार प्यार, हुक्का वार वार वार, तेरा प्यार प्यार प्यार, हुक्का वार, हे हुक्का वार। मेहरा ससुर, दर मेहरा है बुढ़वा। कहो डोली गए यहाँ से, अब निश्चिंत होई के अपने मन का चाहे जैसे करो। जेठानी हो, हम बाऊ घउआ परों धोए रहन, अब आज तू धो, डिटल वाले के कहे हैं बुढ़ऊ। चुपाई मारो दखिनहा, न तू धोवा चाहत हूँ न हम, तो बात बरोबर है। यह खोल के कुनैनवा के तेलवा अब घउआ पर चुआई दीत है। महकी गन्हाई तो बुढ़वा जनबे किही कि भैंसी के सेवा किही। और जौन ई भैंसा यस भैंसिया के कैप्सूलवा हवा का, का करी? अब बहिनी, हम का बताई, खवावे का तो हमरो हिम्मत नाय होत है, हमहू के सिंगिया उटियरे रही वही दिना जब खवावत रहन। ई बुढ़वा रोज रोज कचवाए है। मरत रहे, गए रहे भैंस चरावे, उहो सुद्धे नाय चरावे के ढंग। पोखरा मा भैंस उतार दीन, जोंकी लागी गए, सरी गए, ओतने दूर पेटवे भैंसी के, और सेवा करी हमरे लोग। हमार तो यह मना कहत है कि सही घुसेर दी पेटम क्रैप्सुलवा। अबहीं कै खुराक दवैया बचा है भैंसिया का हो दखिनहा? ज्यादा नाई बचा है, यह एक खुरकवा हुआ है और एक खुराक और है। ये दखिनहा, तब रहाई दियो, आज ई वाला कैसो खवाई दियो, चलो, और जवन एक खुरकवा और है, ओका बुढ़वा खियाई दियो हो। भैंसिया का क्रैप्सुलवा बुढ़वा का? तो उ का उनके होए लागी दादा, उनके कहाँ फोड़ा फुंसी भा है? अरे फोड़ा फुंसी नाई, सूता माता रही 24 घंटा बुढ़वा, ओकर ना आँख खुली ना मुँह। तब रहई दियो जेठानी, ई जौन हथवा मा क्रैप्सुलवा लिहे हई, एका चलो बुढ़वा का लिलाई देई। और जब 24 घंटा माता रही बुढ़वा, तो जब होश मा आई, तो जब दूसरका खुरकवा पूछी भैंसिया का खवाए रहू, तो कह दिया जाई हाँ। अच्छा कहो जेठानी, सही खवाई दिहे बुढ़वा माता रही? तब और का, काहे नाई माता रहिहैं? यही भैंसिया का क्रैप्सुलवा खवावत हू तो भैंसिया माती का सूतत नाई ही 24 घंटा, तो उहे मेरवा असरवा तो बुढ़ऊ के उपरा करी। तो दादा कवन मेर बहाना मारि के बुढ़ऊ का क्रैप्सुल खवाए मिली? और काव कहि के खवौले जाई? अरे चुप रहो, यह कह दिया जाए कि ताकस के गोली हुए, हमरे लोग खात रहे ने, खुराक बचा है बुढ़ऊ, तुहू खाई लो, टनमन होई जाबो। हे हाँ, जवान बने करती वैसे बुढ़वा रकम रकम के कुल खात है कि अबहीं 150 साल जी, तो वही के लालच मा आई के जरूरे खाई ली। हाँ तो चलो चुपाई मारि के और बुढ़वा का खियावे के बेमत करो। लेकिन तो हे जेठानी, हमही तुही हई बाऊ, भेद ना फूटे कहियो कि हमसे तुमसे कुछ बाजी जा, लड़ाई झगड़ा होए लागे तो तू बुढ़ऊ से जाके कह दियो। अरे नाई कहब, कब्बो कहे है कि कहब? जब कहब तब कहो। हाँ तो चलो ठीक है, चलो लिलाई दी, वनही का हुराई दी कि जने एक खुराक खवावे से छुट्टी मिल जाए।